बतावा राम के मर्जी, सारी दुपहरिया सारा दिन वही खेते में मरि जात ही। हमरे दुइ जनी दौरानी आए, यही घरे में खाना बनाए खाए के बैठी रहिहैं। यह न कहिहैं कि हमार जेठनिया गया जाई कुछ कमावे कराए दी खेतवा में, जल्दी होइ जाए, आवे वो खाए पिए। दुपहरे के गए ही खेते, लइके आई यही तूर के, तो केहू जनी देखाती नाहीं। अबे लइ जाए घरे में धइ दी, बने बने खाए के बैठी रहिहैं घरे। हे दखिनाही, हे ललकी, देख बड़की गिर परी। गिर ना परन बूढ़ा, बहाय देन बहाय जान के। सारा दिन वही खेते में करत करत मर जात ही। अरे दुइ जनी बढ़िया बनाइ ले, खाए ले, अपन पौड़ी बैठी रही। तू जान के बहाय दियो। वही गेहूं काटन एक महीना ले, अब यही 15 दिन से धान काटन पीटन, यही घरे में दराइ लइहैं, बढ़िया बुलकाए बुलकाए खइहैं। अब खेते के काम करे के होए तो हमका हेरिहैं, हम जाई खेते के काम करे। हम बूढ़ा तुमसे बताइ दिया थई कि खेते के गेहूं चाउर खइहैं तो चले नहु दुइ जनी करे, हम आई अकेले न करबे। बड़की तो दिमकवा चढ़ि गा है, का भा है तुहैं? कुलिन बाँट दे, उहे खेतवा ते बचा बाटे। बूढ़ा हम तुहैं बताइ दिया थई, जैसे अगुआरे पिछुआरे दुआर महार सब बाँट दे, वैसे खेतवा में बाँट दिया। आपन ओनहु करे, हमहू करी। देखतिया बहिनी भैया रे, हमरे पतोहू का। ए बूढ़ा, का उधरिया मुँह कइ के बतावती है? कौन मंतर उधरिया मारती है? चुपचाप खेतवा बाँट दिया, अब खइया से खतम कइ दिया। बताओ राम के मर्जी, छवे महीनवा के अंदरवा 15-15 बोरिया गेहूं चाउर खतम कइ दिही। कूटे पीसे के परबे ना करते, मेहनत लगबे ना करते, तब का करे, उहे चुराई लिए, खाई लिए। बैठी रहे घरे में। अब तो चक्किया बनाए जाए, काहे कि चक्किया पे लइ जाए के परे दिए। अब तो घरे घरे मशीन आवती है, घरे में दराई पिसाई लिए। तुसे बूढ़ा हम कहते हैं, हमका सोच सोच बाँट दिया, हमें झगड़ा लड़ाई करे के नाहीं ना। ललका के बुलाइ लिया, दखिनहा के बुलाइ लिया। बढ़ जाए खेतवा, खेतवा ज्यादा परेशानी है, थका जाता है सबई करे में, बाँट लिया। या दखिनहा आइ गई, ललका आइ गई, ऐसे बता दिया कि खेते के काम हम ही अकेले ना करब। अगर मंजूर हुए तो करा, नहीं तो अपन बाँट लियो सबई खेत। ए बूढ़ा, का कहती है? का खेत है, तू बाँट दिया तीनों जनी का। हाँ, हाँ, बूढ़ा बाँट दियो। बूढ़ा खेतवा बाँट दिया, भैंसिया बाँट दिया। भैंसिया केका देबू? तीनों जनी के दियो। दखिनाही देखतिया, भैंसिया वो कहतिया है। भैंसिया गोबर पानी खवाओ पियाओ सब हम करत रहन, भैंसिया बँटवाए। ये सोचत रहन भैंसिया का नाव न लियबे, जौने भैंसिया हमरे हिस्सा में आवे। एकर दखिनाही के दिमाग एतना तेज है, भैंसिया ध्यान में आइ गए करे, वही भैंसियो के बँटवाए। इनका अपने दुनों देवरनियन का पहिलन कहत रहेन कि तीनों जनी भैंसिया में बराबर बराबर हिस्सा लिया। बाँट दिए बूढ़ा, तीन जनी यही एक ही भैंसिया है। बाँटे, देखा कैसे बाँटत है। हाँ, हाँ, बूढ़ा भैंसिया बाँट दिया। इन्हें कहा गिरा कि भैंसिया में हमें हिस्सा ना मिला। तीन तीन जनी बतावा कैसे एक भैंसिया कैसे बाँट दी? एक जनी भैंस ले लिया, दोनों जनी मशीन वाला खेत आधा आधा ले लिया। हाँ बूढ़ा, ऐसे बाँट दिया, दू जनी खेत में दे दिया, एक जनी के भैंस दे दिया। हाँ बूढ़ा, बाँटा, जौन थोड़ा ढेर मिले, सबका मिले। इनका ललका के देखा कैसे बोलती है। हाँ, बाँट दिया, बाँट दिया, इनका ज्यादा हिस्सा के परी है। हम तो भैंसी में लियबे, भैंसी में ना छोड़ब। का दक्षिणा लइहे तो का भैंसिया हम छोड़ देबे, इतना दिन से खवावत पियावत है। वही भैंसी के पीछे अपन गोड़ हाथ तुरा डाए, एकदम हड्डी न हड्डी हमरे रह गए। का हम भैंसिया छोड़ देबे फिर? तनी मरी जरी यही तो। 9-10 महीना से लखत है कि करावत या अब माँ भैंसिया बच्चा दे। अब जब बच्चा दिए के समय आई गया तो हम दूसरे के ना दिए देबे, हमहू भैंस चाही। का कहती है ललका, भैंसिया तू के चाही कि ना चाही? अबहीं कुतुर कुतुर बहुत बोलत रहे, देखा मुँह बंद कइली है। बोलती ना का चाही, खेत लइहे, भैंस लइहे। हे बूढ़ा, वो खेतवा हमका दे दिया, हम भैंस उ न लेबे। चली दिन भर हगे, हमका गोबर पानी बहाई, गली गली घास छोले जाई। हमें वो खेत दे दिया बस। बूढ़ा तू हाँ नहीं काहे के ना करती? हमरे नानन के द्वारा हम भैंस लिया बना कहाँ जाब घास पर काटे छोले। ललकी के अंदर होशियारी नाई ना, ई खेतवा हम तीनों जनी ले ली, भैंसिया हम तीनों जनी ले ली। भैंसिया हम ले लेंगे, भैंसिया दूधवा दे, तो गेदा गेदहरा दूध माठा खाए के पइहैं। वह खेत लेके का करिहैं, वह गेहूं चाउर जौन है, वह खइहैं। हम तो भैया छोड़ब ना, इनका बड़का का अकेले लिए न दिया, बड़कऊ लिए, हमहू ली। इनहू दूध माठा खाए, हमहू दूध माठा खाए। अच्छा तो दोनों जनी भैंस लइ लिया और मशीनी वाला खेत ललका के दइ दिया। ललका भैंस न लइहे, देखा केतना संतुआ के करती है। अब दोनों जनी मिलके भैंस ले आ, अब दोनों जनी जैसे समझ पड़े वैसे अपन खवावा और दूध दही गारो। अब हम जात ही, हम छुट्टी पाएन बाँट देहेन। तीनों जनी के संतुआ खोई जाने, अब तो खाइए से नाई करे का हमरे जीव का, नहीं तो कर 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 और लगावा हमरे जीव का फिर। हाँ, हाँ, बाँट दी तो अब काहे के संतुआ के ना हुए, अब तो संतुआ खाया है। बाँट दे तीनों जनी, चाहे लड़ो चाहे मरो, हम छा मेड़े छा डाँड़े होइ गए। बहिनी भैया, अरे कौन यस दिमाग लगाई कि यक्कै ठी भैंस है, भैंसिया में कैसे करी कि यहू लिए हमहू लिए, भैंसिया लगती वह है। अच्छा दखिना, भैंसिया कैसे बंटवारवा करबो? हाँ बड़का, भैंसिया में आधा आधा बाँट दिया, आधा तो आइ जाए, आधा हमारे ललका लियबे न करिए। यस कौनो दिमाग लगाई कि दखिनाही का अगवा वाला मिल जाते, हमका पिछवा वाला मिल जाते। अच्छा दखिना, तू पीछे के लइ लिया, हम आगे के लइ लिया। अच्छा ठीक है बड़का, जैसे बाँटत हुआ बाँट दी, हमका पिछवा के दइ दिया। लइ लिया दखिना, पिछवा वाला लइ लिया। हम तो थक ही गए रहेन, पलारी पलारी गोबर भर के लइ जाई खेते। यहाँ कहूँ आरी बगल लियो ना, ना के घूरा लगाई दिए। खेतन के लइके जाए सबेरही। बड़का एतनी होशियारी लगाए हैं कि पीछे वाला लइ ली, चली हम दिन भर गोबर बहाई, अपने हाथे से गोबर काछी, भरी गंधात है हाथ। हम पीछे वाला ना लिए, हम आगे वाला लिए। हम आगे वाला लिए बड़का, हम पीछे वाला लिए बना। तो गोबर भरे पर गोबर भरे से मैं हाथ गंधात है, हम आगे वाला लिए बा। देखा हमार दिमाग काम कर गए। दखिनाही खा हाँ कह दी, नहीं तो दिमाग लगाए तो फिर से बदल जाए। चला ठीक है दखिना, जैसन तू कहती है वह ठीक है। लइ लिया अगवे वाला, हम पिछवे वाला लइ लिया। तुई मोरी भैंसिया से भैंसिया, तुही ने घर की लक्ष्मी। तुही मोरी भैंसिया से भैंसिया, तुही ने हमरे घर कई लक्ष्मी आनी ओ भैंसिया, डियर डियर दूधवा तू दिहु बाजरिया, बेचई जाबई बाजरिया, बेचई जाबई हो। दूध मठा खाएंगे, सेहत अपनी बनाएंगे। खाने से जो बचेगा बाजार में बेचाएंगे, पैसा खूब बनाएंगे। दूध मठा खाएंगे, सेहत अपनी बनाएंगे। देखा है का हड्डा ही भतार काटी के कैसे गाय गाय भैंस लगावती है। हे बहिनी भैया, अरे हड्डा ही के दिमाग के देखियो, एकरे दिमाग का केहू पहुँच ना पाए। पिछवा वाला हम ले रहे तो हमका कहे कि गोबर बहावे के पड़े एक एक पलारी। और होशियारी से अपना पीछे वाला लइ ली। और देखत यह एक एक बाल्टी दूध गारत यह है, बेचत यह है अपन दूध घी और दही बनावत यह है। जितना होशियारी लगाए हैं, अब हम कौनो एक चीज करता ही इनका दूध गारे न दिए। कि तो एक टाइम ये गरी है, एक टाइम हम गरबे तब तो सही है, नहीं तो हम गारे न दिए, लाए लाए खवाई हम। और गारे के टाइम हो तो गार ले जाए ये। ले, ले, ले। ले भैंसिया, ले, ले, ले खा ले। ई भैंसिया बउरही है, इतनी सुंदर घास लाई है, वो ना खाती है। अब मजा आए। अरे मोरे महतरिया, भैंसिया हमका मार दिस, क्या हुआ, हमका उठाई लिया। का भा बड़का जिज्जी? अच्छा दखिना, तू आयो, हमका भैंसिया मार दिस, उठाई दिया तू। नाहीं बड़का, हम भैंसिया के मारे न तो भैंसिया तुहे मारिस। तू बहुत होशियारी करियो, भैंसी के पीछे वाला लइ लियो और रोज भैंसी के दूध गार गार लइके जात हू, कबो ना कहतू के लिए चाहिए बनाइ लिहू। जौन होशियारी लगाए रहन, हमार होशियारी फेल होइ गए। दखिनाही के माने के पड़े कि दिमाग का होशियारी है। अच्छा दखिना, हमका उठाई लिए, भैंसिया तने जोर मारिस कि हमार करिहइये टूट गए। अब एक टाइम के दूध तू गारी, एक टाइम के हम, तू खवाई, हम खवाई, दोनों जने मिलके खवावा जाए। ये बतिया पहिले न कह दे तू, काहे भैंसिया के हम मारी थे।